यही तना काहे गिरा, वहू सब गिर जाए के रहा। हे भगवान, तोहरे ऊपर इतने गुस्सा लागत, पितकोत लागत है, क्यों का पूरा नहीं गिरायो? गिराए देहे होते, वहू गिराए देहे होते तू। अरे, ये हमरे पटीदारे का, हमार ना है, सब गिरा जो, हमरे कौनो फर्क नहीं पड़ेगा ना, हमरे कौनो आंधी आई बाटे, हम तो खुश हन। हाँ। अरे भगवान, पटीदारे सब धान गिरा दो, हमें बहुत सुकून मिला। आज दिल खोल के पीबे हम। बस चलिए, अपनो खेतवा होइ ली 2 मिनट हम। का यार भगवान, तुहसे हमार खुशी एक्को मिनट देखी ना गए। अरे पटीदार के गिराओ तो हमार धनवा काहे गिरा देहो? एक आध पटीदार के और गिरा देहे होते हो तो कौनो दिक्कत है? हमार गिरा देहो 5 बिस्सा खेत, वो सारा भाई हम जोताई बोवाई ना देहन मौर्या का, ना खादे का पैसा देहन, ना निरवाही देहन। आखिर बताओ हमार खर्चवा कैसे चले? हाँ ना बोलबो तू। अरे हमरे पटीदारी तो नुकसान करबो ना, महाराज के धान देख लियो। हाँ, आज हम सात-आठ शीशी दारू पीबे। का दादा, सुबह सुबह बड़बड़ाए डारता हो, का भवा? देखो भैया, बात यस है कि भगवान हमरे साथे अन्याय करत है। अच्छा। हमार धान देखो, 5 बिस्सा है, वहू में आधा गिरा दिहिन। हाँ, ठीक है, महाराज का देखो, एक्को धान हिलाए देहे हुए भगवान, तो बताओ, का वह हमसे ज्यादा पूजा करते हो? अरे महाराज हुए, महाराज हुए, महाराज के नहीं जानते हो? अरे भैया, हम सब जानित बाटे। 8 बजे तक मुन्ना के दुकानी पे बैठा रही, ओकरे बाद 10 बजे जैसे ड्यूटी निकरी है, जइहे दिन भर बुआ के यहाँ बैठा रहते। हम जानित नहीं हो, जितना बड़ा वो धर्मी है। अरे बुआ से कौनो काम होए? अरे हमें पता है कौन काम है, तू नहीं जानते हो। बस खाली तू कहते हो नहीं, हम थोड़ा मुँह के बड़बड़िया हन, ठीक है? और भगवान का ये सब दिखा नहीं पड़ता कि उनका धान गिरा दिए, ठीक? और सुनो, महाराज जब गाड़ी लेके निकरे थे ड्यूटी का, मेहरारू छोड़ कबो हम तू बैठाए हैं? कबो ना बैठाए हुई है। अरे तू जानते हो नहीं भैया। एकदम बक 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 लगावत है। आज चलब सात-आठ शीशी से कम ना दारू पीबे हम भैया। आइ गयो भैया, आइ गयो। हाँ। अच्छा, लियो, ये 20,000 रुपया है। हाँ। और जल्दी वापस कर दियो एका। नहीं, नहीं चाचा, जैसे धान के फसल कटे, सर्वप्रथम वहाँ पर पैसा देबे। हाँ, तो दादा के तेरे ही ताए लिया था हो, जल्दी वापस कर दियो एका तू। नहीं, नहीं, सबसे पहले आप देबे। जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। सुनो, भैंस बेच के हम पैसा लेहे हन, ठीक है, और हमें देख रहा कर्जा ठेका पर के, लेकिन तहार मजबूरी ज्यादा बा, तहार मेहरारू बीमार है, तो लियो, ई 50,000 रुपया बाटे और 5,000 रुपया ज्यादा दिहो। ठीक बा दादा। ठीक बा? धाने के फसल हमार अबकी बढ़िया भई बाटे। हाँ। हाँ, धान जैसे कटे तैसे सर्वप्रथम पैसा आपके दिए हम भाई। हाँ, हाँ। दे दी तो जाई, सामानवा लिखाई दी। देखो मुन्ना, पैसा तो हम दे दी था तुम्हें, हाँ जी। लेकिन पैसा हमें समय से चाहिए। नहीं, नहीं, दे दी। धाने के फसल हमार जैसे तैयार हुए तैसे सर्वप्रथम पैसा हम आपके दे। हाँ, क्योंकि हम बहुत हरामी आदमी हैं भैया। हाँ, नहीं, हम जानी थे। हम हाथ डार के पैसा निकाल ली थे। हाँ, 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 बतावे जरूरत नहीं ना चाचा। और पैसा समय से ना मिला तो हम खेत कुरिया सब लिखवा लेबे। हाँ चाचा, नहीं, समय से मिल जाए चाचा। पूरे 50,000 रुपया है मुन्ना। हाँ, ले जाओ, अपन काम करो, लिंटर डलाओ। हाँ, हाँ चाचा। ठीक, नमस्ते। नमस्ते। ई केके धान आ हो, ई तो एकदम सत्यानाश होइ गवा है। का हो सुभाष, का हाल चाल है? सब ठीक बा दादा। ई पता नहीं केके धान आ हो, एकदम से गिर गवा हो, एकदम सत्यानाश होइ गया है। हमरे यार दादा। अच्छा, तोहरे आटे बड़ा नुकसान होइ गवा। तोहरे लगे बहिरान रहन, अब तो हमार पैसा दे दियो, अब तो धान के कौनो उहउ नहीं बाटे कि एक उम्मीद करो न रखी हम। कहाँ से दी दादा, एकदम बर्बाद होइ गए। देखो यार सुभाष भैया, ऐसा ना करो, ठीक बाटे? 4 दिन होइगा, आज बूंदी नहीं टूट बा। जब लगावे के रहत ही नहीं, भगवान नहीं बरसे है। अब फसल तैयार भई, तुम्हारी सत्यानाश कर दी। देखो, हम कुछ जाने ना, हमार पैसा दियो, हमें बहुत काम बाटे। हमें तो धान गिर के बाटे, हम का करी, ठीक है? हम केके सामने जाके रोई? हमें पैसा चाहिए और हम कुछ नहीं जाने। दादा, हाथ जोड़ी तो हम कहाँ से दे पाऊ? धान देखो, नुकसान होइ गया इतना, फसल पूरी नाश होइ गया। धैर्य रखो, तोहार पैसा हम दे देखो, धैर्य वैर्य नहीं बा, हमें संझक पिए के दारू नहीं बाटे, आज हमें कतनी टेंशन बाटे, तुम्हें पता बाटे, हमार धान गिर गवा बाटे। समझी थन तोहार बात, एहसान मानी थन, हमें मेन मौके पर आप पैसा दियो है, लेकिन बस थोड़ा सा समय दियो हमें। देखो, हम भैंस बेच के तुम्हें 50,000 रुपया देन है और तू कहे रहो 55,000 दिए के। यार, बेईमानी उमानी किहो ना हमसे, नहीं तो हम घुस जाबे अंदर। नहीं दादा, जैसे अभी तक टाइम दियो, बस थोड़ा टाइम और दियो, हम आपके एक एक पाई चुकाई जाबे, धान के भरोसे न रहब दादा। हाँ, तो 4 दिन में ओकर व्यवस्था करके हमार पैसा दे दियो। जल्दी हम आपका बलाई दे। हाँ। हे भगवान, कैसा वक्त लाए दियो ये। और बरसा, अब तो सर्वनाश होइगा, सब बेकार होइगा। ए सुभाष भैया, हे, अरे हमार पैसवा देबो कि ना देबो? जौन दादा के अपने तेरहिया में लेहे रहो है, अरे कब देबो? याद है चाचा, याद है। जैसे अभी तक मोहलत दिहो, बस एक आध महीना का और मोहलत। अरे नहीं, मोहलत ना होइ पाए, अब रो गाओ ना ही तू हमसे, समझो? रो ना। सुने, तोहार धान वान सब गिर गवा, अब देबो तू कहाँ से? हाँ, धान सगरो गिर गया चाचा। देखा तो भगवान आज 8 दिन से बरसत है। सोचे रहो नहीं धान बेच के तोहार पैसा दे देबे, जे जने के लागन सबके निपटा देबे, लेकिन समय खराब है। बस जल्दी हम आपका फोन करके बुलाऊबे, बस मोहलत दियो कुछ और। रो ना, रो ना, तुम्हें बेईमान बहुत देखा है, लेके ताए चला आयो है, अब देख ताए जीव डरा देबे। बेईमान कहूँ के ना, बेईमान नहीं देखे ना अभी तक अपने जिंदगी। वक्त खराब है हमारा। हे भगवान, कैसे कैसे दिन दिखावत है। हे, हे, हे! कहाँ हो सुबेरे सुबेरे? धान वान के का हाल चाल है तोहरे? खेत देखे गवा रहन चाचा। हाँ। भगवान आज 8 दिन से बरसत है, पूरी फसल नाश होइ गई, एकदम खड़ा धान सगरो। गिर गया तोहरो? एकदम चौपट होइगा सब। अरे यार, अच्छा चलो को छोड़ो, ई बताओ यार, लिंटरवा डलवा के तहाँ पैसवा लेहे रहो, कब देबो का? लेहे रहन चाचा, लेहे रहन, याद बाय। जल्दी न देबे, जल्दी न देबे। जल्दी न का यार, कल हमें खेत लिखवा के बा एक ठौरे। दे दी, हम सोचत रहन ये धनवा के फसलिया बेच के दे दिया, लेकिन अब गड़बड़ाए के केहू जान थोरो रहा, जैसे अबही तक मोहलत दियो चाचा, हाथ जोड़ी तहन बस कुछ दिन के मोहलत और दियो, एक पाई पाई हम चुकाए दियो। अब यार देखो, हम ज्यादा मोहलत दे न पाबो, 6 महीना ऐसे होइ गवा बाटे, और धान तहार गिर गवा बा, अब कहाँ से पैसा देबो तू हमें? हमें चूतिया समझे हो तू? नहीं चाचा नहीं, हम एहसान मानी थन, आप सही वक्त पे काम दियो है। चलो, भगवान चाहिए तो जल्दी ना आपका बलौबे। हमें भैया पैसा चाहिए, चाहे तू खेत बेचो, गहना गुरिया बेचो, घर द्वार बेचो, हमें उसे नहीं मतलब बा। कल हमें खेत लिखवावे, पैसा चाहिए संझा तक का बस। दियब चाचा, दियब जल्दी। लेक ताए सब मुँह बाए रहे और दियक ताए केहू नावे नहीं ना। दियबै, दियबै। तब तो कहे रहे 6 महीना में दे दियबै। अरे बेमंठा दुनिया भर के। पैसा, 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 पैसा। ए सुभाष, आओ भैया। ओ सुभाष। अरे, तू हुआ? कहा भैया, कैसे? अरे सुभाषवा पैसा लेहे रहा ना। हाँ, हाँ। हाँ, तो तू लेहे रहा? अरे, आया इतवार के बुलाए रहा हमहू का। हाँ। हाँ। जय राम भैया। जय राम, जय राम। कहाँ हैं? अब वही गोहरावत है, वही केहू बोलता नहीं बा, पल्ला बंद बा। पैसा दिए के ताईं बुलाए रहे आज। अच्छा, आपस पैसा ले हैं? हाँ। अरे बेईमान है यार, पैसा ले ली, दिए के नाम नहीं लियत बा। मतलब सबसे पैसा ले हैं। अब दरवाजा बंद किया है, हम हन हरामी आदमी, दरवाजा तोड़ दिया भाई। तोड़ दियो, तोड़ दियो। चलो। आओ। ये ऐसे। हे मेरे दाता, के लिख राख्या, हे मेरे दाता, के लिख राख्या तन्नै मेरी कहाणी में। एक फसल सूख गी बिन पाणी, एक फसल डूब गी पाणी में।